देखति हउ हमार दीदी बहिनी लोगन, तीन ठी हमरे नानी लोगन हईनी, भतार काटिउ ले ले भिखमंगऊ क नानी, का बताई बहिनी लोगन, घुघुटहियन के, देखति बाटू, न एन्हन के दिन के ठिकाना, न रात के ठिकाना, एकदम दिन रात कुल बराबर कइले बाटिन सुती सुती। ए घुघुटहिया, दखिनहिया, ए मोटकनवा, ललकी, अरे मोरे बहिनी लोगन, एन्हने मोर अवजिया नाई सुनति बाटिनी। अरे ऊ हमार जियरा जरत बा आज, का बताई बहिनी लोगन, हमार जियरा एन्हे कचुआए कचुआए धई दिहे बाटिनी। एकदम अब बहिनी का बताई, एन्हन के लइके सम्हारब बड़ी मुश्किल होई गइल बाय। ई बहिनी हमार घर घर नाई रहि गइल बाय, हॉस्पिटल बनाई दिहे बाटिनी, भतरा काटी दिन रात सुती सुती। बतावा बहिनी, केकरे घर का धिया पतोह एतने बेले चदरा गोड़े से मुड़े ले तान के सुतति बाटिनी? निकल जाया घरा मन से भतार काटिउ लोगन, नहीं त कुली खाना पानी बंद कई देबे। का बुढ़ंचो, का बुढ़ंचो, होई गल तोहार शौकीन? हमें ती मालूम परल एक एक दाई ने बूढ़ा, तू अगले जनम में कुकुरी रहलू कुकुरी, जवन सुती उठी लगैलू भूख कवरा खातिन। करे भतार काटी, ई बताओ, 12 बजे ले केकरे घरे नाई आगिया दहन होई गेल होई? अबहिन त सुतल बाटी, त खनवा कब बनी? ए बूढ़ा, तोहरे जानकारी खातिन बताई देत बाटी कि तोहरे तीनों पतोहिया में ने एक एक महीना का खाना बनौले कोसरी लागल बा, और एतनी बेर हमार ओसरी नाई, बड़की जिज्जी कोसरी चलत बा। हाँ, नहीं त हमार बूढ़ा। आराम से ललका बहिनी, हमें सुतई द्या बूढ़ा, बताई देत बाटी, खाली तोहरे नजर में हम ही लौकीला। अरे हमरे बहिनी लोगन, अरे हमरे दैया रे दैया रे, हमरे बापा रे बापा, हमरे घरा में ओसरी ओसरी लगी गईली खाना बनावे खातिर, आ हम सास बाटी, हमें पता है नाई। चलत बाटी मोटकनवा भतार काटी केहेन, लेत बाटी ओकर खबर। ए ललका बहिनी, तनी निकरिया बताई, आज बूढ़ा के फरियाई के बताई दिया कि हमने तीनों देवरानी जेठानी में एक एक महीना कोसरी लागल बाय। बूढ़ा के नाई समझ में आवत बाय। बूढ़ा जितना बुढ़ाती बाटी, उतने इनके दिमाग सेठियात बाय। ताकि बूढ़ा के आगे से ध्यान होई जाए, फिर ना आवे सबेरे सबेरे कुकुरियन की नाई चिल्लाए। हाँ, नहीं ते। कोहो भतार काटियो करौछो घुघुट्टो, हम कुकुरी लौकत बाटी तोहरे नजर में? को भतार काटियो, अब्बे उठाई बने सोटावा, त जान लिहा, भगले राह पैड़ा नाई पैबू। का भइल हमार दखिनहा जिज्जी, आज त हमार ओसरियो नाई बाय खाना पीना बनावे के, त का चिल्लाती बाटू? करे भतार काटी ले ले, बगैर हमें बताए तन्ने कैसे घर में ओसरी लगाई लेहला बनावे के? काहे हमारी अम्मा, तहरे एक महीना क ओसरिया लागे के चाहत रहल है, तबे का? को हमारी अम्मा, मने हमने तीनों देवरान जेठान के बनावे खियावे के बाय तू है, त हमने तीनों देवरान जेठान आपस में समझ ही लेनी, त तोहरे में कौन काम बाय? जब तू कहती हो बूढ़ा, त एक महीना तू बनाया। छोटकी पतोहिया बहिनी औरो देश का नानी माई होइनी। लगी मेकअप पे धुआं मड़िया हो जाई, लगी मेकअप पे धुआं मड़िया हो जाई, हमें गोर बनी राजा करिया हो जाईब। का बताई बहिनी लोगन, एक महीना कोसरी लागी जाला खाना बनावे के, त जी जरी जाला। हाँ बहिनी लोगन, धई दिहे बाटी दाली भात चुरत बाई चूल्ही पे, आ आपन बढ़िया से मेकअप ओकअप कई लिए। और ऐसे बहिनी का बताई, मुँह उहाँ करिखाई जात बा चूल्ही पे खाना बनावत बनावत, मेकअप ओकअप कई के तनी टीप टाप बनल रहबे, तबे त बहिनी दुई चार मनई पूछिहैं हम्मे। का बताई बहिनी लोगन, यह हमार ब्यूटीफुल चेहरवा देखि के न हमार दुई ठी देवरानी हईन, आ एक ठी सासु है, देखि देखि कुल जरी मुआइनी हो, जरी मुआइनी एकदम से। अब बहिनी हमहू केहू से कम नाई बाटी, जे जतने जरी ओके वतने हम ऐंठ गोइठ के जराइब मेकअप कय के, जरे वाली जरल करे, आ जराइब हमार काम बाय। तब का बहिनी, 75 काम छोड़ के आ पहिले फर्स्ट नंबर पे आवाला मेकअप, मेकअप करब, फिर ओकरे बाद खाना बनाइब। अरे मोरे दादा रे दादा रे, मोरे बापा रे बापा, ललका बहिनी अम्मा, देखती हऊ बड़की जिज्जी के चूल्ही पे खाना रखी के आ मेकअप करती बाटिन, खाना चाहे जरे चाहे बरे। तबै त हम ललका बहिनी सोची, बड़की जिज्जी कैसे बनावेनी खाना में स्वाद नाई रहत। अवर ते अवर हमार दखिनहा जिज्जी देखती बाटू, बुढ़िया के देख के सिट्टी पिट्टी गुल्ल होई गेल। एक आवाज नाई है बुढ़िया के मुँह से टपकती बाय। अब्बे अगर हमने रहल होइत त सब बात बुढ़ंचिया दे सुनाए भइली होती, मुँह बाई के तमाशा देखती बाय। ए मोटकनवा भैंसिया हथिनंदनवा, पहिले खनवा बनाई लिहे होती, आ कुल मनइयन के खनवा बनाई के परोस दिहे होती, त दिना भर अपन चूना करिखा पोतल कर ले होती। आई गइल का बुढ़ंचिया, का बताई बहिनी लोगन, एन्हने ढंग से मेकअपो नाई करई देती निकुली। का अम्मा, कौनो बात होई गेल का? नाही भतार काटी, होई गए। चूल्हिया पर का पहिले खनवा देख लेतू, त बदवा में शीशवा लइके निहरती दिना भर 24 घंटा। हाँ हमारी अम्मा, उहे बताई दिया, कहियो दाल जरल रही त कहियो भात जरल रही, और रोटी उहो नाई पोई के कहियो देतीनी। जब भतार काटियो यतना रोटी निक लागल त पोई के नाई खाए पवतू। ए बूढ़ा, जौन है फौज लइके आइल बाटू ने, तोहार फौज तू नाई हमें मेकअप करे से रोकि सकतू। हम मेकअप पहिले करब त हमार मन कही बनाइब, आ ना मन कही नाई बनाइब, हमार के कुछ नाई कह पाई। अगर तोहे नाई कुल देखी जात बा त हमें अलग कह द बूढ़ा। देखती हऊ हमारी अम्मा, रोज उहे भात खाए खाए, आ कदम से भाते के नाही फूली के हाथी भैंसी होई जाती बाटिन, आ उहे भात हमनन के रोज बनाए बनाए खियावैनी। बतावा हमारी अम्मा, हमें डाइटिंग साइटिंग करत बाटी, हमने भतवा खाए खाए अपने देहिया फुलाई लेई में मोटकी भैंसिया की नाही। का बताई बहिनी लोगन, ई हमार कुल ब्यूटीफुल चेहरवा का दोष बाय। अगर हमरे पास इतना ब्यूटीफुल चेहरा नाई होत ने, त एन्हने भतार काटी देखी देखी हम नाई जरतीनी। तबे बहिनी जरईनी, काहे से हमरे जैसन सकलिया नाई एन्हन के पास बाय। रोज खाना बनी त ऐसे बनी, आ जेकरे सात बेर गरज परी, आ ते खाई, आ जेकरे नाई परी, ते नाई खाई। आ तोहू बूढ़ा कान खोल के सुनी लिया, अगर न सुनाए, त एक पौआ तेल गरमाई के कनवा में डारी लिया। तै भतार काटी नाई सुधरबी, त नाई सुधरबी, तोके सुधारे खातिर हम एक्कै उपाय जानीला। तोरे मेकअप के बोखार ने हम एक्कै दाई में उतारे जानीला। अब्बे एक्कै दाई में हम कुल तोरे मेकअप के बोखार उतारी लेबे। हाँ हमारी अम्मा, बतावा लिए, जब हमन लोगन का शरीर रहला, त हमने पूरा मन लगाई के खाना बनाईला, अच्छा अच्छा पकवान बनाईला। आ जब बड़की जीजी का शरीर रही, त खाली दाल भात रोज उहे उसीन के धई दिए, साथे में चटनियो नाई पीस के देतीनी। कोहो भतार काटियो, ई जौन हमार ब्यूटीफुल हथवा बाय, का चाहती बाटू कि हम सिलही लोढ़ा पे चटनी पीस के अपन हथवा भभवाई? आ हमरे हथवा में मिर्चवा नाई लगी? तोहर लोगन के भगवान दुइ ठी हाथ गोड़ दिहे बाटे, पीस खुनी खाए लिया। का करबू ललका बहिनी, बूढ़ा कम नाई बाटी, जब हमनेन को शरीर रही, त मार फुरमाइश पे फुरमाइश छाटैनी, कहीं पकौड़ी त कहीं सोहिना, कहीं फर्रा त कहीं खीर, कहीं सेवई, कहीं सब्जी, रोटी, चावल, भात रोज चाही। आ जब बड़की जिज्जी को शरीर रही, तुहे चाहे जैसे बहिनी दाल भात उसिनी के आ जरल पाकल धई दिहे त बूढ़ो खाए के टन्न होई जाइनी। ए भतार काटी लोगन, चुप रह्या तोहर लोगन। हमें त अब तक पता नाई रहल कि हमरे घर में ओसरी चलती बाय, त हमें का मालूम रहे? हमें तो यह जानत रहनी है कि तीनों भतार काटी मिली मिली बनावती बाटू। ए बूढ़ा, ई नाई तू जानी पवती बाटू, कहियो देवरानी जेठान में पटरी खाई ले, देवरानी जेठान त कट्टर के दुश्मनी रहैनी। का रे मटकनमा, ते दुश्मनई निभावे आई है? देवरानी जेठानी बहिन बहिन की नाही रहैनी, त आइल बाटी है दुश्मनई निभावे। रुकी अब्बे हम या तोके बतावत बाटी। ए बूढ़ा, मारे की तो सोच्या मती, नहीं तो हथवा तोरी मड़ोरी के नहीं एकठी हथवा में धई देबे। ई नहीं सोचिया कि मटकनवा डेराई जाई तोहरे धमकी से। रुक भतार काटी, हम मारे के सोचते नाई रहनी है, हम तोके समझावे के बात करत रहनी। रुक, अब त जौन चाहती बाटी तवनै होई। ले भतार काटी, अब ले बढ़िया से। हाँ, नहीं त भतार काटी, तोहर बहुत एक हाथ का जबानी होई गइल बा, जब देखा कचर कचर कैची की नाही चलती रही ले। तू ही भतार काटी हरदम हमार सासु बने के कोशिश करैलू। बहुत बढ़िया हमारी अम्मा, बहुत बड़की जिज्जी मेकअप सेकअप लगाई के भुजावैनी। हाँ हमारी अम्मा, औरो तेज, आज मारा बड़की जिज्जी के खपड़ोई उपड़ोई फूटी फाटी जाए। हाँ त भतार काटियो लोगन, तोहलो लोगन के बताई देत बाटी, कायदे में रहबू त फायदे में रहबू, आ नहीं त मोटकनवा की नहीं तोहलो लोगन का हाल करब। ज्यादा अगर जबानी कैची की नहीं चलैलू त काटी देब तोहलो लोगन के जबनिये हमें। अब बोले मोटकनवा भैंसिया, अब नाई आवाज निकरबी। अरे मोरी अम्मा, अरे मोरे अम्मा, मती मारा हो, मोर मुड़वा सनसनात बाय, कपरा पिरात बाय। अरे मोरे अम्मा हो, मैं सोचो मोरे ऊपरा का होवे लगल, मोरे तो समझिए में नाही आयल अम्मा। अरे अम्मा, अब तो नहीं मर तू। अरे हाय रे दैया रे दैया, अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे अम्मा, मैं मर जाबो। अरे मोरे राम हो राम, मोरे कुछ समझ में नाही आवत बाय। छोड़ दा, हे अम्मा, छोड़ दा, छोड़ दा, अब नाही गलती करबो अम्मा। बता, अब नाई गलती करबी ने, नहीं ते अबहिन हमरे हथवे में चप्पल आवा बाय। आज यही चप्पल चप्पल मारब, तोहर कुल मेकअप के बोखार उतरी जाई। ले बा ललका दखिनहो भतार काटी, तोहर लोगन का खबर मरवावती बाटू हमें बुढ़न जी से ने, बताइब तोहर लोगन के, नहीं दोनों जन है ने, ऐसे बड़ी सजा देवावनी त हमरो नाई नाई मोटकनवा। अरे हमरे ललका बहिनी, ई का भयल? बूढ़ा केतना उकसाई देहनी कि तो बड़की जिज्जी के पिटाई कई देहनी है। अरे ललका बहिनी, अब बचल रहिहा बड़की जिज्जी से, कहीं बड़की जिज्जी के प्रकोप हमरे दुलहन के ऊपर न चली जाई कहियो। ए हमारी अम्मा, बड़की जिज्जी के नहीं मारा, गलती केसे नाई होले हमारी अम्मा, बड़की जिज्जी त अपने गलती के माफी मांगत है, छोड़ दा हमारी अम्मा। नाही ललकी दखिनाही, ई मोटकनवा ढेर छूट पाई गइली बाय, गलती पे गलती, गलती पे गलती करत जाती बाय। हम कहिए से बर्दाश्त करत बाटी, लेकिन त नाही, एकर मन बहक गयल रहल है, एकर मन बढ़ गयल रहल है, त तनकी छोट करब जरूरी रहल हवे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद। आज तो हमारी पिटाई हो गई है, तभी हमारा आवाज नहीं निकल रहा है।